यही है। हाँ। अपने भतार के बोलावा, कहाँ बाटे? हमार भतार नाई बाटे। कचरा फेंक हमरे हियाँ आई है। अब मजा आए, हमसे झगड़ा करत रही। हे पतोहिया, पतोहिया! एका बस दिन भर सोवइ सोवइ देखात, कुछ ना और। का हुआ है बाबू? का हुआ है बाबू? का हुआ है? अरे! का हुआ रे? अबे तो हम दुआर उआर बहारे बाबू, फिर कैसे कचड़ा इतना आई गवा? का ई सब आइ भूत कइ गा, हाँ का? अरे बाबू, लेकिन यकीन करा, अब हम सुबेरे पूरा झाड़ू मारे हैं दुआरे। का यकीन करी? ई का यकीन करी, एका बतावा? हमरे खुदे ना समझ में आवत है कि कचड़ा के पसेरी कहाँ से आई गवा। बस तोहका बहस करे के बस, और कुछ बा ना तोहरे अंदर। बाबू, चिल्ला जिन, लेकिन हम सही कहत ही। का सही कहत ही, बताओ हमका? का जानी के मर गवा, इतना कचड़ा छीट के चला गवा। हम छीटे है? हम कहत ही का तू छीटे हा? एका बाहर जल्दी, बाहर, एका बाहर आ। बाबू, बहार ला, हमसे बहराए ओहराए ना, समझा कि नहीं? तोसे बहराए ना, जा पसर जाओ है। पैसा चिल्ला दिन खाली, हम कहत ही हम कचड़ा ना गिराए, तब वो भाई सुबेरे उठ के पूरा झाड़ू इन्हें सुबह तक लगाए है दुआरे। चले जा, मैं हूर देबै से नहीं। हाँ, जात ही। कौनो काम का ना आई यहाँ। मंडली चाहे चले चाहे न चले, होए राजे वाला रोल, ऐसे खाए खटिया तोरब। अब बाप हमार, हमार मेहरारू काम करिहीं दुइ जने। ए, सुनता? का भा? बताई, हम सबेरे दुआर मुहार सब बटोरे उटोरे रहे, कचड़ा एक्को ठी ना रहन दुआरे, पता नहीं के कचड़ा फेंक देस। बाबू हमरे ऊपर रोबात है, कहत है, तई फूहर है, कौनो काम धाम करते नहीं। अरे तो तोहरे से सहुरे बाबू बोलिहैं ना तोहका? हम लेकिन सबेरे दुआर पूरा बटोरे रहे, एक्को कचड़ा ना रहना। अरे तो का कचड़वा आसमान से आई गया? अच्छा बताओ, अपने घरे चूल्हा पे खाना ना बना तो पूरा राखी रही छितरावा। तो का पताल से आई है? तो उ हमका कैसे पता का होए, उ के फेंक देस? तो दिन भर घर में घुसरी रहबू, अगर बहरे हो तो देखतू ना के फेंके से। हाँ, तो हम अंदर खाना बनावत रहे। खाना बनावत रहे, चला ठीक बा। वही के चिल्लाता तो बबुआ मैं चिल्लाता। बात सुना, नाक ना चुआवा, ठीक बा? कौनो बात हो, बोलक्का चुआवे लगबू, हम ना के है। आँस चुअत बा, सिर्फ मुँहने बनवत हू। देखा, दिमाग लगावा, रोवे वाला समय ना आवे, देखा। तार बाबू थोड़ी न मराए का चुए। पहले बतिया सुन लेबू, बाबू, अब हैं, अगर हपटा दे, बाबू मर जाए का? नहीं, खर्चा के चलाई। बात सुन ले, देखा, चला, आज हमसे देखा जाए, के बहावत है। हाँ, ठीक बा, सही कहा था। हमार ना दुआर बटोरा बटोरे एकदम जिंदगी सिराई जाती है। चला, हमें अपने से छुप के देखा जाए। चला। ठीक बा, चलाओ। चला, देखित के आवत है, अगर पकड़ लेब ना, उनकर नस के तोड़ देब। आवा। आवा। जानता हूँ? का? चला, ही चदरा से ओढ़ के ना छुप के ही बैठे जाए। ठीक बा। हाँ, बैठे। अब पकड़ लेब ना, जान ले बहुत लतियाउब। अब देखते रहिए, जैसे आवे तुरंते दबोच लिहू। ठीक बा। हाँ, चला। चला। छुप जा। अब ऐसे रोज बहाओ। हाँ, अब ऐसे रोज बहाउबो, हाँ? ई हमार दुआर या कि घूर या कि कबाड़ खाना या? अरे दीदी, माफ कर दे, हमारे चक्कर आइ गया। तोरे चक्कर आइ गया? हे, हे, बात सुना, बात सुना। रोज आइ फेंक जात हऊ, का तो चक्कर आइ गया? नाहीं भैया, हम जात रहे, मैं चक्कर आइ गया, हम गिर गए अपने घूरे में, बहाव अरे जात तो रहे जात कचरा। रहू ना तो रोडवा पर गए हो, तू का हमरे दुअरवा आई हो? अरे भैया, हम कैसे हुआ देखा, केंचा भाई। चला ठीक है, हमसे पागल दिखाता है, चूतिया है। नाहीं भैया। फेंक जात हो, कहा तो कि रोज आइ फेंकब, ई घूर है। नाहीं भैया, हम ना गए, गिरे हुए लाल तो को भैया भौजी ना करा। तू चुप रहा। ई दुआर तोर बाप झाड़ू लगाए आए कि तोर माई आए, हाँ? अरे के दीदी, आए? हम लगा देब दीदी। यहाँ लखा, यहाँ लखा, यहाँ लखा। दीदी, दीदी जिन करा, तू ना तोरे चक्कर में बाबू हमरे मेहरारू बिगड़त है ना। अब इनका सजा देवावा, बाबू को बुलाओ जल्दी से। बाबू, ए बाबू, आवत है, रुको, आवत है। आओ बाबू। काबर सारे पगला भैंस लगाओ चिल्लात काबर रे? अरे भैंस लगाओ तो ना देख ले रच के। ई के आटे, केकरे घरे के आई? पूछे। हम हीरा लाल के पतोह हई। तो हियाँ का करती है आके? हम जात रहे बाबू, मैं चक्कर आ गई, हम गिर गए अपने घूरे में, जात रहे कचरा बहावे, ऐसे पकड़े दुअरवा हमका। कचरवा रोज बहावत हईन। नहीं बाबू, हमका झूठ बोलता, हम आजे बहाए। अरे तो भैया, हमार घर घूरे आटे ही। हमका ही बताओ तू पहले। पहले सुन ले, अगर मान ला तोरे हमरे चक्कर आए, ठीक है, हम माने तोहरे बात के, चक्कर आए तोरे, लेकिन तोरे रोज चक्कर आवत बा। अबे कलो बहा गऊ, आ जाऊ, पता न कहीं से बहावत हऊ। हम कल ना बहाए भैया। के कल के बहाए रहा? हम ना जानित, हम आजे जात रहे, हम गिर गए भैया। अरे अगर हमसे आज ना देखे होइत ना, तो आजो के तू हम ना रहे। इनकरे चक्कर में बाबू हमें रोज डांटत हिन, कहत हिन तई मलच्छिन है, कुलच्छनी है, साफ सफाई नाहीं करते, जो कि हम सौ दाईं दुआर बटोरी थी। बतावा ला, हमार पतोह हीरा है, तोहरे चक्कर में का हम रोज गरियाई थी, बिगड़ी थी। अब बताओ बाबू, कुल छोड़ा, इनके साथे का कइल जाए इनके साथे? इनकरे घरे हम लिया के जाते, जाते लिया के मुखियाइन का। हम जाए लेके आई? हाँ, लिया के आओ। तू लेके चला इनका। चला तू। चला। चला, ही ही ना करा। चला। ए कलुआ। का? कल सबेरे ने नहाए धोए के अच्छे से कपड़ा पहिर के आए। कहाँ जाबू? विधायक से मिले चले के बाटे। एक्कई कपड़ा बा, ये पहिन चलब। ई मलेच्छन वाला कपड़ा बिल्कुल जिन पहिन के आया। तब दूसर देवाई दे। दूसर देवाई दे। जौन पैसे देई थी, का करत ही कुल? खाई लेई थी। खाई लेथेन। खाली खाएन से नाय काम चलते, कुछ बचावे के चाही। चला ठीक बा, बचाउब। हाँ। मुखियाइन। हाँ। नमस्ते। हाँ, हाँ, खुश रहा। चला हमरे घरे ना कचरा के पंचायत करे के है। का करे खातिर? कचरा के पंचायत होए। केस कचरा के पंचायत? अरे जौन नाइन हीरालाल। हाँ, हाँ। उनकर पतोह ना हमरे दुआरे कचरा फेंक के रोज जात हिन। अरे तो हम का करी, कचरा फेंक के जात हिन, ओका तू समझे। अरे गाँव के मुखियाइन बतावत है, ठीक है, बिहान लड़ाई मार हो जाए ना, तू जिम्मेदार होबू। अरे तो हम गाँव भरे के ठीका ले है, के केकरे दुआरे पानी बहावत है, के केकरे दुआरे कचरा बहावत है, हम इहे करत तो पूरा हमार दिन बीत जाए। अरे बात समझा करा कौनो तो बोला करा, उनका समझाई थक गए जिन, ठीक बा? हाँ। वो लड़ाई झगड़ा मार करे बुतारू है ना, वो मानत ना है बात। कचरा फेंक के गइन, हमसे कहे हमरे दुआरे कचरा का फेंकत हऊ, का दिन हमरे चक्कर आ गिर गया जात रही, कौनो बात है? अरे तो कचरा तो फेंके बाटे, कौनो और कुछ थोड़ी फेंक दे बा हगा मूत। ए गजब बताओ तो कचरा फेंके बा, बतिया सुनबू हमार? हाँ। रोज फेंकत हन, अगर एक दिन फेंके मान ला चली जाए, रोज फेंकत हन, लगातार फेंकत हन, बाबू हमरे मेहरारू बिगड़त रहन। अच्छा ठीक बा, देखा हम गाँव में तो नहीं अउबै। हाँ। वही महुआ पेड़ के तरे आवत है, वही सब जने आवत, जो पंचायत होए। घरे ना अउबू? नहीं। का करे ना चलबू, कौनो कारण बा? अरे बहुत कारण बाटे। हाँ तो बतावा। बतावा, देखा अगर उनकरे हियाँ जाबे ने तो तोहका जलन होए, और तोहरे हियाँ आओ तो उनका जलन होए। ऐसे का होए कि हमार ओट जवन है ने कम होई जाए। एकरे खातिर हम वही बागी में आओ, वही आवत जाए, वही पंचायत होई। चला ठीक, तू अपन ओट बनवा, ठीक बा? हाँ। हम महुआ तरे बुलावत ही। हाँ ठीक है। और जल्दी आओ, ठीक बा? अरे जल्दी आओ जा। हाँ, सब बुला लेते हैं हम। ठीक, ठीक। हाँ। हे कालू। हाँ। आ जा तनी हमार सीसा और पाउडर लइके आवा तो तनी मार लई, गाँव में चले गो पंचायत करे ठीक बा। हाँ, जल्दी लइके आवा। सारे जवन गाँव के मनई है ना, एकदम मारे हैं, जीवन दुश्वार कई दे यहाँ। कचरा बदे, तो पानी बदे। ला। सीसा पकड़ा। हाँ। बरस नाय लई आई पाए, कचरी हम हाथे से छोपी। भुलाई गए। भुलाई गया। एहर देखउबा को हर। हाँ, बताओ, निक लागत ही? हे मुखियाइन, एक बात कही? हाँ, बोल। तू भले 50 साल क होइ गई हू ना, जब क्रीम पाउडर लगावत लड़की लागत हू। ढेर जिन बोला ना, दिगाड़ू नहीं तो। चला, छाता ताना, चला। बकवास करत है। चला। आवा। आवा। अरे हे घोड़ा सार, ए, उठबे। बैठे। हियाँ बैठे आई ही हम। अरे केस गरमात है, बतिया। गरमात ना ही, अपने मेहरी करतब सुना। पूछा इनसे का करे यहाँ? हमरे चक्कर आइ गया, मन के किए कचरा लग गिर गई, हमें तो और लेके आए हैं। अरे बाबू, ओकर एक महीने से तबीयत खराब बा, दवाई चलत बा, चक्कर आ गिर गया, ओमे का भा? हम उनका ठेका ली नहीं बीमारी के? अरे यार, होत रहत है, एमे का होइए? का होत रहत है यार? रोज हमें घर ले जाके कूड़ा गिरावत यहाँ। रोज? और का? करे? नहीं, हम आजे गिराए, चक्कर आ गए तो, और हम रोज ना गिराई थी। चक्कर आ गए बाबू, आजे ही होई गए, अब ना होए बस। अरे राजू, इनकरे चक्कर में हम अपने पतोह को रोज बिगड़त है, रोज गरियावत है, मारत है। रोज कहत है ना करे, तब का करे, मैं बोलता है तू। अब तू चुप रहा। हाँ। जानता है, हमारे बेटो कहाँ लिया है मुखियाइन का? अरे जा मुखियाइन जो लिया के आवे, खोज कर ले। ए, हाँ। ज्यादा ना ऊपर जिन कूदा, समझा? जितना ऊपर आना उतना नीचे गाड़ देब तोहे, समझा? अरे हट तू उधर हट तू नहीं, एका ना रोक ले गोरकी के, ना इतना के बार बिन ले, बताई देता ही। हाँ, अपन देखा, ठीक बा। हम अपने मुँहे खुद सुने हैं, अपने काने सुने, समझा? चुप रहो, कि खुद काट रहे, रोज कचरा ही फेंकब। ए, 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 रुक जा। बाबू मुखिया से बात के क्या है? हाँ। वो कहें हम तोरे से घरे क्यों हियाँ ना आउब? हाँ। कहें बड़के में उतरे आउब। आ गई यहाँ? हाँ, आ गई हैं, एक काम कर, आए ना आए हैं। हाँ। आवत हैं। अच्छा, आवत हैं। एक काम कर, खटिया ले चलो हैं। हाँ। हाँ, ले खटिया। चला, तोहर घर में झरवाई तू ही। हाँ, चला देख ले, आवा। तो हम और मुखिया जौन करे, खटिया ले आवा। खटिया ले आवा। हाँ, ठीक बा। हाँ, चला, चला, आवा जा। चला। आवा, तोहर गर्मी झरवाई थे हम। आवा जा, आवा। लगावा खटिया, जानते हैं, मुखिया नहीं है, बस 2 मिनट में दूध पानी पानी हो जाए। हाँ, ठीक बा। अरे माई, ए, उठ जा। एक जना अपने बात समझ ली नहीं है। अरे भैंसी ने जहाँ नहीं तहाँ से बैठ जाबू, ऐसे पहुँच जाबू, लेट जाबू। ए, चुप रह, मुखिया आई गए। नमस्ते मुखिया जी। नमस्ते मुखियाइन। खुश रहा जा, खुश रहा जा। मुखियन प्रणाम। हाँ, हाँ, प्रणाम। अब बताओ, बात का मना है? कहत रहे खटिया हमार, फैसला हमरी तरफ होए के चाही। ई बताओ, तोरे कनवा में का फूसत है ने? अरे, कुछ ना कहत है। बात बतावा, कौन बात है? अरे मुखियाइन, बात का बताई, इनकर मेहरी ना हमरे घर ले रोज कूड़ा बहावत यहाँ। कूड़ा ही बहावत है ने, तोहार दुआरवा खियाइत ना गवा कि लिखाइत ना लीन कि घर बनवा ली। अच्छा, तू का चाहत हो, लिखा लें तब सही रहे? अरे नाही, कैसे कैसे लिखाई लें हैं? तो फिर? तो फिर, आ तो हम सुन ला। हाँ। एक बार गलती होई गई ना, अपने मेहरारू कह दे कि दुआरे कचरा ना बहाई हैं। अरे मुखियाइन, हमार चक्कर आई गया रहन। चक्कर ए मुखियाइन, ए सुनो, ऐसा ना फैसला एक तरफा, ठीक है? उनकी ओर से बोलता है, उनके खटिया बैठी हो तो। अरे कहत सही ने, आज के बाद कचरा ना बहाई हैं। अच्छा, होई ना, ठीक बा ना? हाँ, ठीक तो बटवे की ही। चलो, ठीक बा, जा तू। हाँ, ठीक बा। जा। चलो। बाहर दिन का चला ना। जा, जा। ए बाबू, ए। हाँ। चला घरे। चला। चला। ए, ए। ए! ए! ए, ए, लिया के जा, लिया के जा इनका। अबे कचरा फेंके मारो करता हूँ। चला। बाबा। जा, जा। सही, सही बताए, कचड़ो तहिन फेंकत है? हमहिन फेंकी ते, खपतस फेंकत है, उनका मेहरारू हमसे लड़ी रही। लड़ी रही, तेकर मतलब कचरा फेंकबू तू? आए हमसे मारपीट करिन, देखत हम मारत ना रहिन हमका। चल ठीक, बराबर फेंके रहू, जौन हो देख लेब हम, ठीक बा, लेकिन केहू देखे ही नहीं पावे। हाँ, हाँ। चल। चला जावा। नदीगाड़ू, सारी कमी तोहरा ही बा। का हमार कमी बा? मुखियाइन के कहा तहाँ जा, जा, जा। जानतो है ना हमरा दिमाग के। हाँ, बताओ कौन दिमाग है तोहार? देखा, अपने जौन घर में कचरा होए ना, हाँ। राखी पाती पूरा चूल्हा के लगे से। हाँ। और दुआरे के, हाँ। कुल तू कचरा बटोर के, पतरा घर में लेके आओ तो हम बतावत ही। का करबा? तू लेके आओ, हम बतावत ही। चलो ठीक बा, तू जा, हम लेके आवत ही। लेके आवा। हे। हाँ। ला कचरा भर के लेके आई, बताओ का करबा? चल आवा। पहले बताओ का करबा? अरे आवा, तुम्हारे पीछे पीछे आवा। चला ठीक बा। आवा। आवा। आवा जल्दी। कहो। हाँ। ई तो मुखियाइन के घर या। हमार दिमाग नहीं समझू? नहीं। मुखियाइन के कचरा फेंक दे तोर दुआर का कट गया? हाँ। हाँ, तो बहन के दुआर फेंकवाऊ। अच्छा, बहिन तोहरे दिमाग के हम समझे। समझ गयो ना? ओका भले सब पागल कहते, लेकिन तू पागल बाटे ना। हाँ, एक काम कर, एक काम कर, कचरा फेंका अब। कहाँ फेंकी? हमरे मुड़े फेंक दे। रुक जा, पगलेंटिया हो। हाँ। एकदम से पगलेट हो, तोरे कौनो बुद्धि ना आवे। एथा फेंका, टेबल पे। अच्छे से, हाँ, यूं कुल फेंका। चारों ओर फेंक दे। चलिए अब। रुक जा, एका कुल लेके चली ना, लगावे खोए। हाँ, चल अब। चली? हाँ, चला, चला। No, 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 no. छतवा ले है, देखइ बदे। चल। हे मुखियाइन हो। हाँ। तू एक्के तरफा फैसला करा, तू ना कौनो दिन तो कौनो कड़ियबू करिही। हे देखा, ढेर जिन बोला चिबिल्ली, ऐसा है कायदे से चला। ठीक बा। जौन काम बा ना, बस उहे उतना ही करा, ज्यादा एक्स्ट्रा दिमाग ना लगावा। अरे, ई कैसन कुल कचरा है दुआरे रे? हमका का पता, तोर साथ होत रहे। अउ हो हमरे टेबल पे, हमरे कुर्सी पे, जौने कुर्सी पे बैठी थे, भगवान हो। हाँ, ई लागत है ने टकलहवा काम होए, काहे से हम ओकरे ओर से नाय बोले रहे ने, उ आपन बदला साध के गवा बाटे लागत है। देखत हऊ मुखियाइन भाई, ये कि ना आपकी करियबो करे तोहका। चल ओकरे घरे चलत हई। चला। चल यही लागे बैठम ना। आवा। साला आज के पूरा दिने खराब बाटे। हे मुखियाइन, एक बात बताई? हाँ, बोल। टोंडावा हमका लागे सनकी में पीट पाड़ दे तो यऊ सही। अरे, उ टोंडावा सनकी होई, जवन कुछ भी होई, उ अपने घरे क होई, हमहू मुखियाइन ही, केहू से कम नाई है, चला। चला। हाँ। ए भगत, ए उठबे। कैसे मुखियाइन तू यहाँ रह गयो? अरे, ऐसन तहार बेटवा काम है कह दे, कहाँ बा तहार बेटवा? काहे इतना गरमात बाटू तू? अरे, ओका बोलावा पहिले तू। का करबू तू, ओका बोलवाए के बताओ पहिले। पहिले तू बताओ, तहार बेटवा कहाँ बा, ओका जल्दी जल्दी बोलावा। गा हो सार कतौ घूमे। घरे नाई ने? नाही, घरे नाई बाटे हो। देखा, अपने बेटवा के समझा ले, तहार बेटवा हमरे हियाँ कचरा बहाई के आई, उहो हमरे कुर्सी बहाई के आई बाटे। देखो तू पहिले? हाँ, देखे हैं। कहाँ देखो? हम सीसीटीवी कैमरा लगा है, ओहमे देखे हैं। सीसीटीवी कैमरा लगवाया है तू? हाँ, देखो हो? हाँ भाई, देखे हैं। जिद ए, ज्यादा चाव चाव जिन करा, जानू करिया नागिन। हाँ, ई देखा इनका, देखा ललकी नागिन के। हाँ, ललकी ना हो, गुलबकी यही। गुलबकी यही है। हाँ। अपने भतार के बोलावा, कहाँ बाटे? हमार भतार नाई बाटेन। कचरा फेंक हमरे हियाँ आई है। अरे माई रे, अरे कौन है रे? अरे माई रे, अरे मर जा भाई। अरे माई रे, लागत बड़ी कौन है, हे, कहाँ गए रे? अरे, अरे। के मारेस हमका? हमका का पता के मारेस? तू ना जानते? हम ना देखे है। ना देखा है बच्चा, आया फिर हम तोहे बताई थे। कहाँ हम आब तोहरी का करे? ए, के मारेस है? हाँ? के मारेस है? पता नहीं। ई खड़ा है, देखत नहीं है? देखे नहीं यार, मोकिन रहे। चला ठीक है, ना हे मुखियाइन, इज्जत के साथ चले जा, ना में बेइज्जत होइ जाबू, का फायदा मिले? चला ठीक है, जात है। कौनो काम लागे बाबा जाए तो बताऊ। अरे तू जा। हाँ। हाँ, हाँ, ना जा यहाँ से। आइन बड़ी फैसला करे का बाबू? कहाँ का पगला सार? अंदरवा तो है। अंदरवा बाटे? बाबू है, गइन? हाँ, गइन। खूब फैसला सुनावत रहे ना हमरे खिलाफ। बहुत सही करा बेटवा तू। अरे तो उनका आज मार देते ना, मर जातिन। नाही, यस जिन करे ससुर। उनका रोके लागा ना, नाही तो मुँह मुँह भी मारी थे ना, सो जातिन। चला जाए, सहन ना होए, दे बखी तोका हम। सही नाही के बाबू? सही करे, जा घरे। नालायक ससुर नहीं के। और हम काव करी तोहार गटई मीजी बाबू? अरे जा तू भैया। ठीक बा, जात ही। अरे लाता। का बोधन करे कह दे बस, बकर बकर नाच ले ही बस, काम न काज का है। अरे राम हो, यही पकड़। रोकत रहे ना जिन जा, लात खाई सही होइ गऊ। अच्छा, ई बताओ, तो देखे रहे का हमका के मारे से? देखे तो रहे, उ टोंडवा मार रहा। अरे, तो ओकरे मोहना पे काहे नाहीं बताए हम्मई? अब आए माऊ मारत तब? अपन जियरा खूब बचाए, हमार जियरा नाहीं देखे। तू ही तो लबर लबर बोला, तू हम थोड़ी न बोली थी। चला ना दी गाड़ू, अइया घरे तब उनका हम देख ले, दहिजरू नाती के। इतना मार मार इनकी करी, हमारी एकदम टेढ़ होई के डोल नाहीं पावत है।